बरवा कला यहाँ है वो? हाँ, यहाँ है। यार, एक जने जो शादी ब्याह कराओ तो ये कहाँ रहा? अरे, वही ऐसे ही रहत थी, काला बुशर्ट पहने रहत थी। अच्छा, बाबा। हाँ। चाची। आगे हैं? हाँ, आगे हैं। उधर हैं। अच्छा, यह है, यह है घर का? हाँ, यह है। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। और सरकार? बढ़िया यार, गेम खेले चाहे। और बताओ, कहाँ मोबाइल में यार गेम है चल रहे हैं का ऐसे ही? हाँ, वो सब गेम टाइम पास उन करा कर। हाँ। और बढ़िया, आज कैसे आ गए, इतने दिन बाद याद आ गई? अरे यार, थोड़ा काम रहा है तुमका यार, लड़का थोड़ा जवान होए ला। अच्छा। उनके शादी वादी के चक्कर में आए नहीं। हाँ, शादी तो हम पंजे कराते हैं ना। तो वह सुनेन तो हमका चलो। हाँ। चाहे लड़की हुआ, चाहे लड़का हुआ, ठीक है? और कितनी उम्र हुई गई हुआ है? कैसे कौन जात बिरादरी, ऐसे कोनो मतलब है? शादी समझो पक्की होन रखी बिल्कुल एकदम। यार, 35 साल हो गया, मैं कहूँ ठिकाना नहीं रहा। अच्छा, चलो हो जाई, हाँ, 35 चाहे 36, 40 हो, शादी हो जाई क्या? कौन हुए बताओ? हाँ, वो ये मौरा के पास बरवा कला पड़त है, हाँ। वही गाँव में है एक लड़की। लेकिन भैया, लेने देने की साफ बात क्लियर कर लो, समझो। कई जने पहले कहे कुछ होना चाहिए, कुछ होना कहे, जो हो तो दे दो लड़की ना, सिर्फ बाद में फिर लेसन फैली, फिर बाद में का वैसे दिक्कत है? यार, वो कुछ तो मिले के चाहिए जमाने। क्या लड़का है का तुम्हारे? हाँ। जमाने के हिसाब कुछ तो मिले के चाहिए। खुल के बताओ यार, साफ बात बिल्कुल, इतना इतना चाहिए हमका। अरे, जो चल रहा है, सब पूरा सामान चाहिए, वो का चाहिए? नहीं, पूरा सामान का पूरा सामान चाहिए, लेकिन कितना कैश चाहिए? गाड़ी चाहिए, का सोने चलो, गाड़ी हो गया, सोने की अंगूठी हो गई। हाँ, जंजीर चाहिए, कैश चाहिए, 2-4 लाख। अच्छा। बुलेट चल रही। अच्छा, लड़का है तो तुमको चाहिए यार, है। हाँ। चाहे, लेकिन लड़की के लिए पूरा हार वार सब बनवा के तुमका ले जाए के पड़ी, हाँ? अरे हाँ, वो तो ले जाए के पड़ी। अगर कोनो बात चलाओ फिर। कमते ना काम, जैसे बुलेट ले लो, ऐसे कोनो मोटरसाइकिल सैंपल ले लो, स्प्लेंडर। अबे यार, इतना हम वैसा लड़को होनहार है, थोड़ा तैयारी कर रहा तो कुछ तो। तैयारी कर रहा का? हाँ। तब तो यार बढ़िया पुलिस वुलिस में हमका लाग जाई है। अब देखो, के नसीब की बात है। पढ़ रहा है यार, लाग थोड़ी न कोनो। हाँ, पढ़ रहा है भाई। तो अगर हुए तो फिर बताओ। चलो, तो तुम्हारा सब बता, फिर नंबर बता दो अपन तुम्हारा। लिख लो। बोली? हाँ। 9651 तमाम जो 9251। ठीक, ठीक, ठीक। चलो, होइगा इतना, हाँ। और लड़की गोरी चाहिए, काली सांवली कैसी चाहिए? हाँ? अरे, गोरी हो चाहिए यार। इतना संपदा चाहिए, वो चाहिए, हाँ। और का? चलो यार, तुम कह रहे हो तो ठीक है। फिर देखो, फिर बताओ हमको फोन जैसे करके हुआ। बताओ तुमका, हाँ। ठीक। ठीक। और फिर मुलाकात करब भाई, ठीक? ठीक, ठीक, ठीक। जैसे वो बताए फोन पे। हम खुदे फोन करके तुमका बताओ। ठीक, अच्छा, जय राम। ठीक, जय राम, जय राम। देखियो भैया, ई शंकर आई यहाँ, सगौली में रहती। लड़िका पढ़ रहा है, कहा तू नौकरी लागे, नौकरी लागे, बुलेट लाओ, 5 लाख रुपया देवाओ, सोने के चैन, अंगूठी, जंजीर देवाओ। इतना कितने लड़िका पढ़ रहे हैं, बाप महतारी चूतिया बनावा करती, हमारा नौकरी लागे वाली है, फार्म डार दिन, पुलिस में डार दिन, आर्मी में डार दिन है। उनका खुदे पता नहीं, आर्मी इंटर करे तो तुम्हारा लड़िका 10वाँ 12वाँ पढ़े, कोई ऐसे को सरकारी नौकरी लागत है, लेकिन भौकाल दिखावे के मारे हैं, कहिए कि हमारा लड़िका तैयारी कर रहा, तैयारी कर रहा। तैयारी वारी कुछ नहीं करे, घर वाले चूतिया बनावा करती लड़िका। हाँ, कार में रह रह के टाइम पास करा करते हैं। अरे भैया, जय राम, जय राम भैया, जय राम। यार, एक दिन और है, 4-5 साल पहले हमका लगा तो यार, एक दिन अरे यार, बहुत दिन ते परेशान हैं भैया, कुछ करो। अरे? अरे, लड़कवा बहुत पैसा खराब कर दे, काहे लगे नौकरी लाग जाई, पैसा सब कहूँ जमा कर रहा, कहूँ नौकरी नहीं लागी। नौकरी का तुम्हारे लड़का को लड़की देखे ना तो, लेकिन तुम कहा लोग बुलेट लागी, बुलेट पता है, 2-2.5 लाख तो खाली बुलेट हो गए, 5 लाख रुपये तुमका कैश चाहिए, सोने की जंजीर चाहिए, अंगूठी चाहिए, तर काको घर लूटे हुई हो का? अरे, अब कुछ होना चाहिए, अब दादा करा दो कैसे कोई के। अच्छा, अब रे बुलेट वुलेट कुछ है? अरे, अब वही का कैसे कोई के कराओ, वही के बार सफेद हो गए यार, हमारी इतना भाव गंजा होने जा रहा है यार। बताओ, वही का कुछ कराओ जल्दी, तेने हम ते 1000-2000 तुम ले ले भैया। इतना तुम्हारे गाँव के अकेले एलपी कुशवाहा में लग गया, हमको कुछ होना चाहिए भैया, कुछ होना चाहिए। अच्छा। हाँ, करा दो। अब वो जा, अब बताओ, वहाँ मजदूरी करे जाते। तो का तो नौकरी लाग रही पुलिस में, अरे तो हमका चूतिया बना दे रहा है, हमारा पैसा जितने रहा सब लगा दीन यार वह। यही तरह आजकल लड़का कहीं लखनऊ में पढ़ रहा है, कहीं कानपुर में पढ़ रहा है, पढ़ते पढ़ते कुछ नहीं, सब सिगरेट पियत, नशाबाजी करत। अब यार हमका का पता, हम तो यार काम तो भाई अनपढ़, काला पापा पुलिस में लागे वाले हैं, फौज में लागे वाले हैं, मिलिट्री में लागे वाले हैं, कतो नहीं लगते उतनी नौकरी। अब कई जगह काला घूस परी, घूस परी, 1-1 लाख रुपया कई जगह दे देने यार। सब चला रुपया? पैसा एक्को नहीं लौटा मिला, पता नहीं साले का होइ गया। खा पी डाइस। अब ऐसा करो, तू हमका 5000 रुपया दो, ठीक है? तू लड़की वाले से बात करी, तब हम बारात कराओ तुम्हारे लड़के के यहाँ। हो जाए। 5000 हमका दो, 5000 लड़के को, 10,000 रुपया लागे तुमका। कराओ कैसे कह के। हाँ। वो का बड़ा दिक्कत है, ऐसे वैसे भाग भाग के। भाग भाग फिर भी करी, जब शुरू तो, जब आ रहा तब तुमसे कहित रही यार, कह लो तुम का लगे, इते कम ना हुई, इते कम ना हुई यहाँ। अरे यार, हम कहित रहा लागे वाले, हमका वो बेवकूफ बनावत रहा, पैसा हमारा सब घसीट के लइगा, सब खर्चा यार दोस्तन में करा दी। यही तरह तुम्हारे गाँव के एलपी कुशवाहा, वो अनु बतावत रहा एक दिन, हमारे लगे आए, हम कहन लड़का को बारात कह लो, कहाँ लग नहीं, लड़का को नौकरी लागे वाली है, हाँ, हमार साढ़ू करा रहा, हमार सार बारात करा रहा है, हाँ, मोटरसाइकिल मिल रही, कार मिल रही, जो मिल रहा है, वो मिल रहा। फिर 2 साल, 2 साल बाद लौट के वो आए, कहा लगे, "भैया, हाथ जोड़े तुम, कैसे हमारे लड़का को बारात करा दे यार, बस यहाँ घर में को रोटी बनाए वाला नहीं है।" ठीक भैया, जो है पैसा तैयार 10,000 रुपया पर ही है, हाँ। 5000 रुपया हमका चाहिए, 5000 रुपया लड़की वाले, और सम्मेलन तो बारात करा जाए। अरे, कैसे कराओ, जैसे इच्छा हुआ वैसे करा दे। तुम बंजर गया है भाव खा, जब लड़का पढ़त जान तो लड़का लाग, लाग, ऐसे थोड़ी नौकरी लगती है, नौकरी लागे लिए बहुत मेहनत। अरे करे, हम बच्चे का जे, हम तो पढ़े भेज, हम सोच रहे लड़का कही रहा ट्रेनिंग पर गवा, अब हुआँ का कही रहा हो तो वो जाने यार। उतने खन बढ़िया तुमका, तुमने खातिर लड़की बताए दे, हम गोर रहा, साफ रहा। अब लड़की तुमका काली मिली। अरे कौने मिल जाए, करावे का है। अच्छा। हाँ। अब बुढ़ापा आ जाए फिर सब आदमी हमरे ऊपर खींच रहा कि बियाह लड़के के नहीं कराओ। अपने गाँव में जाता रहा तो दाढ़ी बाग नहीं पाका तब तक घर वाले खूब मांग जाते, खूब मांग जाते कर। जहाँ तिनको दाढ़ी राख पाके, माछा पाके लागे, भैया कहा, "भैया बारात कराओ, हम आकर लड़के को तो बारात कराओ।" एलपी कुशवाहा रोज सुबह साइकिल लेके चारी गाँव में घूमत है। तुम्हरे तो हँसी लागी ही, हम का पूछो का बीत रही। पूछो, तुम तो जब पहली बार आ रहा, तुम तो 4-5 साल पहले कहे नहीं कि लड़का को बियाह कैलो हम। तुम कहा लगो, "भैया, इतने कम ना हुई, इतने कम ना हुई।" इसे लड़का ब्याह हुआ है। यार, इतने पैसा खर्चा के इनको बहुत हो, कौन नौकरी लागे वाली है, ऐश करी। नौकरी चाकरी कहूँ लाख में एक आधे लगती है ना, गाँव में पढ़े लिखा। बिटिया ऐश करी, शादी जैसे हो जाए तो हम वही खातिर हम कहते रहे। अब भैया कराओ है जैसा हुआ, तुमका पैसा जो है व्यवस्था करके हम पहुँचाई। ठीक? ठीक, ठीक। पूरे 10,000 रुपया लगे हैं। और लड़की काली मिली है। अरे कौने मिले? ठीक, जैसे व्यवस्था होई पैसन के वैसे हम फिर आई था। ठीक, ठीक, आओ लेके बस। ठीक है, तुम चलिए, ठीक, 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 चलिए। करा दी ना भाई। बहुत समझ लो समस्या में। हम तो पहले करा देते, लेकिन तुम मन के अपने डंगबाजी में रहो, नौकरी लागी, नौकरी लागी, नौकरी उकरी ऐसे नहीं थे। लड़का बाप महतारी चूतिया बनावा, कहते लखनऊ में पढ़ रहे हैं, यहाँ कहा तो लखनऊ में पढ़ रहे हैं, लखनऊ में पढ़ रहे हैं। कह दे कहा लग झांसी जा रहे हैं, कहाँ जा रहे हैं, वहाँ ट्रेनिंग दे रहे हैं, कानपुर जा रहे हैं। हाँ। पैसा, पैसा तुम्हारा बर्बाद कर दिया। दौड़ चल रही सीआरपी में यहाँ कहूँ। हाँ। पता है ना कुछ नहीं। अब जब दाढ़ी बार पाक तब तुमका होश हुआ है। अब का कर लिया, पैसो वहाँ चला गया जितना रहा सब। अबे साल 2 साल फिर गरीब मचने में कोई बराते नहीं हो पाई है। पहले साइकिल रहा, गाड़ी रहा, सब कुछ पैदल ही आए थे। चलो करा दे 10,000 रुपया, जाओ पेटीएम कराओ जो हमारे, ठीक है? ठीक, हम पैसा नंबर है ना हमारे से बने, वैसे करब, ठीक? ठीक। ठीक, अच्छा, जय राम। ठीक, जय राम, जय राम।